कल पतिदेव से हम कहे कि हे, हम कुछ पैसा बचाए ही और सोचत ही ओके कौनो सामान ले आउब। कहे, "का लइबू?" हम कहेन, "पहिले तू बतावा, ले आई कि नाय?" कहे, "नहीं, ले आवा, हम मना नाय किहे ही। वैसे हमहू कुछ पैसा बचाए ही, तुहिन ना अकेल समझदारिया, हमहू थोड़ बहुत समझदारिया से।" हम कहे, "अरे, तू कितना बचाया?" कहे, "पहिले तू बतावा।" हम कहे, "नहीं, पहिले अपना बतावा।" कहे, "हम 1000 रुपया बचाए।" हम कहेन, "हम 200 रुपया बचाए।" तो कहे कि अच्छा चला, दुनो जने मिलाए के ना तब उ सामान लावा जाए जौन तू सोचे हा। हम कहे, "ठीक है।" कहे, "लेकिन एक शर्त है।" हम कहे, "बताओ कौन सी शर्त है?" कहे कि जे उ सामान लाए, जौन सामान आए दुनो जन के पैसा से, जे ज्यादा पैसा लगाए, उ ओका ज्यादा यूज करे और जौन जे कम लगाए, ओका कम यूज करे। हम कहे, "हाँ, हाँ, हमें मंजूर है।" कहे, "अच्छा ठीक है।" कहे, "वैसे सामानवा कवन है?" हम कहे ना, मॉप लावे का है, पोछा लगावे वाली मशीन, झाड़ू पोछा करे का, जौने में डंडा और बाल्टी होता है।